कल बहिनी 26 जनवरी आए और जाए का है गेदहरन के स्कूल मा और टीचर कहे हैं कि अपने पेरेंट्स का बुलाए के लावत जाया। अब का बताई बहिनी, हमरे चमेलिया पहले बतौबे नाई करिस। अब गई ताई कि स्कूल मा कौनो प्रोग्राम करे बाटे, तो वही मा ड्रेस व्रेस लागे कौनो, तो बतौबे नाई करिस पहले। अब आज आए कहत हैं कि हमें ड्रेस चाही, डांस करबे। अब बताओ बहिनी, इतना जल्दी थोड़ी ना होइ पावत है, लेकिन कौनो बात ना, आज जाई त मार्केट से खरीद लाई एक ठी। चला बहिनी, देखी हमार खनवा बना कि ना। एक ठो दाल चढ़ाई, एक ठो चावल, और चली सब्जी काट ली और फिर फटाक से जल्दी जल्दी बनाए ली। और तैयारी करे का है, कल स्कूले मा जाए का है। जब से चढ़ा भगोना प्राइमरी स्कूलवा मा, गई पढ़ाई चुलवा मा ना। मैडम आवे 10 बजे के, हाथ मिलावे बड़ा सा डंडा। मैडम आवे 10 बजे के, मिलावे बड़ा सा डंडा। हरदम मारा पीटी मची रहा स्कूलवा मा, गई पढ़ाई चुलवा मा ना। जब से चढ़ा भगोना प्राइमरी स्कूलवा मा, गई पढ़ाई चुलवा मा ना। अरे दुल्हनिया, खाना वाना बना कि है गाना ही गावत यहाँ बैठ के? अरे बाबू, खानवा तो बनिन गा है, बस ये सब्जी काट के छौंक दी, फिर हम दिया थई, परोसा थई खनवा तहार। अम्मा कहाँ है? अम्मा ना देखानी। गए होइहैं कहूँ, गोबर पानी फेंकत होइहैं, कंडी उपरी पाथत होइहैं, और उनका कौन काम है? ई कहत रहे ना बाबू कि चमेलिया की स्कूलवा मा वका एक ठी ड्रेस लागे, तो जब जाते एक ठी खरीदवाए देते, कौनो डांस वांस करे, वही में पहिने का है। अच्छा, कल 26 जनवरी आए, हमें तो पता ही ना आए रही। चला ठीक है दुल्हन, अब हम जाब खरीद लाऊ। चला बहिनी, एक काम से तो फुर्सत मिली। बुढ़ऊ जइहैं हमरे, अब जौन लागे सामान लाई दे दइहैं, हम आराम से घरे खाना पीना बनाए के मान धोए के रही। और कल जाए का है, हमहू तैयारी करे का है। अरे बड़की जीजी, खाना वाना बनायो कि वहीं बैठी नहीं यहाँ? अरे ललका, तू आइ गयो, चला बढ़िया करी बहिनी, आइ गई ती हमार सब्जिया काट देती हूँ। बड़की जीजी काटिन दी, तू एकदम ढिल्लो है, नहीं तो बनावत रहबू यहीं। और चला कहे घासी वास लावे। सही कहतिया हो ललका बहिनी, चला कटवा लिया जल्दी जल्दी, हम छौंक भूज दी, अपने बूढ़ा बूढ़ा खाना पीना दे दी। चली फिर हम घसिया ले आई अपने भैंसे के ताए। और बताओ बड़की जीजी, हाल चाल सब बढ़िया बाय? हाँ हो ललका, सब ठीक बाय। यह हमरे चमेलिया के स्कूल में कल जाए का है, टीचर उचर बुलाए हैं सब, कहिन अपने पेरेंट्स का बुलाए के लावत जाया गेदहरन से। अरे बड़की जीजी, हम तो बुलाए गए, हमरो कलुआ कहत रहा कि मम्मी चले का है स्कूल में, गुरुजी बुलाए हैं, हम तो याद ही ना आए रहा बहिनी। तो बहिनी अगर कहीं गाना वाना गाए दिया तो बड़की जीजी कौन गाना गाबू? अरे अपने सबका तो देखे ताए बुलाए हैं, गाना गावे ताए थोड़ी ना। चला ठीक है बड़की जीजी, सब्जी उब्जी छौंका तबलिक चली हमो अपने कलुआ कपड़ा पड़ा धोए दी, कल स्कूल जाए का है वका, अब फिर ओकरे बाद घास लावे चला जाए। ठीक है, ठीक है, जा ललका बहिनी, तू कपड़ा लत्ता धोए दिया, फिर आउबे हम बुलावे। बड़की जीजी है सरसैया गझिन बाय बिरर कह दिया, बस ये उखाड़ लिया। ठीक है दखिनहा, ठीक है, जैसे कहतिया वैसे हम करत है, हैं? अरे मोरी मैया, हम तो भुलाए गए ना, हमें ललकी कहे रही कि बुलाए लिहू जीजी जब घसिया के चले लागियो। बहिनी हम तो होत देखा बुलौबे नाई करेन ओका। सही में जीजी, वह आवत यहाँ है ललका बहिनी, कहा तो घोराए लिए हम। कहाँ आवत यहाँ हो दखिनहा? अरे जीजी, धरियन मुँह करबू तब ना देखबू। ए ललकी, ललकी, का आवा है बड़की जीजी? अकेले अकेले चली आयो, दखिनहा के पायो और हमें बुलौबे नाई करी माए। अरे ललका बहिनी, जल्दी जल्दी परक बढ़ाए लिया, चली आवा। और तुम्हें भुलाए गयन बुलावे का, ई कौनो बात नहीं, दखिनहा बुलाइन चली आयन उनके साथ हवा। चला ठीक है ललका बहिनी, आई गयो तो जल्दी जल्दी है सरसैया बिरर करे का है, बड़ी गझिन होई गया है, बिरर कर लिया तो। हाँ ठीक है बड़का जीजी। अरे बड़की जीजी, हमें तो समझइन में ना आवत है कि कैसे का बिरर करे का है। अरे हमें समझन का आवत है ललका, अकेल भी तब छोड़े जा। सही कहती हैं हो दखिनहा बहिनी, बड़की जीजी। और का, सही नात का झूठ बोलती हैं, ऐसन तो खरहिन के बाय। चला बहिनी, तोरे दुई जनी उखारा, हम जाई, हमें देर होती है और संझा होई गए, हमरे बूढ़ा बूढ़ा खाना बनाई दे का है। ठीक है ललका दखिनहा बहिनी, हम चलत हैं, और तोरे साथ आयो, अब हमरे बुढ़ो आई हैं तो घसिया लाई जाई हैं, उखाड़ दे। टेंशन और तोरे साथ थोड़ थोड़ दे दी। ठीक है जीजी, चला, हम तोरे बुढ़ो आई हैं तो बता दिया कि उखाड़ के गए हैं। देखत यह बहिनी, नीन नीन तो सरसों है, अब आए हैं अपन गेहूं खेत साफ करवावे लइके हमें। न घास न पात कौनो बाय, बेवकूफ समझा रखे हैं दखिनहा। तो बढ़िया तो हम अपने घरे बैठी होइत। चला बहिनी, देर होती है, अब बूढ़ा बूढ़ो कहत रहे हम मौनी अमावस्या के जइहें कहूँ प्रयागराज नहाए। और दखिनहा जीजी, और बतावा अपन हाल चाल। हाँ बताई ललका बहिनी, सब बढ़िया बा हाल चाल, बस इहे स्कूल में कल जाए का है। और हमरे बूढ़ा बूढ़ा जवैया है नहाए प्रयागराज कुंभ नाग बा। अरे ललका बहिनी, काहे ना अपने सोन चला जाए? सही कहत हो दखिनहा जीजी, चला फिर चली जाए, भले मोटका तो लाइन न चला जाए, मोटके जहाँ जात है ना वहीं वहीं जैसे लागे कि जाम ही गया है। सही कहत हउ दखिनहा जिज्जी, मोटको ना जइहें त खात है मुँह फैलाए रहिहैं, आपन ना खर्चा करिहैं, बस जे साथे रहे वही से खर्चा करवइहैं, ई खाए लिया, ऊ खाए लिया, अपना एको रुपया ना निकालिहैं। हे बहिनी, पूछा ना, पिचासी के मेलवा गए रहन हन, अब बड़की जिज्जी के सथवा गए रहन, कहन चलत हई, ये बड़की जिज्जी के लइउ गएन, और सवारी के किरावो हमहिन दिहन। अब ओकरे बाद बड़की जिज्जी का करिन, एक्को रुपया ना दिहिन, कहिन हमारे पास पैसा वही ना आए ना, हमरे चमेली के पापा कमाइन ना आए जाते, यस बा, वस बा, बड़ी खर्चा, बुढ़ऊ बीमार रहत, बूढ़ा, यह सब सुनाइन बहिनी। हम कहन चला जब आए हैं तो हमहिन खर्चा पानी दे दी। सही कहत हउ जिज्जी, ऐसे करत हिन बड़की जिज्जी, यही के मारत हम तो इनके साथे कहूँ जाबे ना आए घड़ी। कान पकड़ लिहन, एक दाएं हमहू गए रहन भरत कुंड के मेला, तब से इनका कहन लाइन न जाब हम अपने साथे कबहूँ। हमसे कहत रहिन चला, हमरे बूढ़ा बुढ़ऊ जात हैं प्रयागराज नहाए। हम कहन हम ना जाबे, तू जा बहिनी, हम इनके साथे काहे जाई, हमरे घरे कुल मनई जवैया, हम अपने मनई साथे जाब कि इनके साथे। चला ठीक है, दखिनहा जिज्जी, और कहो कहा दिन चलियो तो हमहू के लेहे चलियो। ठीक है जिज्जी, चल अब तो लइके चलबै तोहू का। चला हो ललका, देर होत है, चला अपना सोन चली, संझा होइ गए। अबहीं गोरू बछरू बांधे का है, खाना बनावे का है। जने हमरे नती गाड़ू गा होइहैं, कहूँ दारू पी के परा होइहैं। अब संझा का अइहैं, ना साग ना सब्जी कुछ न लाइहैं, बस सिर्फ आइ के खाने मंगिहैं, टूट परिहैं। का करबू जिज्जी, ऐसन जैसे बीते वैसे बितावा। चला हो जिज्जी, चला चली जाए। चला हो ललका बहिनी। देखत हया दखिनहा जिज्जी, केतना ठंडी होत है। और आज 26 जनवरी है और गेदहरन के स्कूल में जाए का है, का बताई, कुछ समझइ म नाय आवत है। सही कहत हया ललका बहिनी, अब का करा जाए, ठंडी है तो बहुत जोर होत है। आवा आवा बड़की जिज्जी, आवा, तू हाथ पैर सेक लिया। अरे ललका दखिनहा, दोनों जनी अबहीं तैयार है ना भइउ। देखत हया सुबेरे का 10 बजत है, दोपहर होइ गा, गेदहरन के स्कूल में चले का है। अरे दुइ जनी अबहीं तैयार है ना भइउ। आवा जिज्जी, आवा, थोड़ी हथवा सेक लिया, फिर चली। बहिनी तोरे सब सेका, हम जात हई, हमरे गेदहरा के स्कूल में बुलाए हैं, देर होती है। जय हिंद, वंदे मातरम। जय हिंद, वंदे मातरम। अरे बड़की जिज्जी, यह जय हिंद वंदे मातरम करबू, गाना वाना गाबू एक आध ठी 26 जनवरी के कि ना? हाँ हो ललका बहिनी, सही कहत हया, एक आध ठी गाना वाना गावा, बढ़िया लहरावा। हाँ भौजी, आज 26 जनवरी आए, और गावा खूब बढ़िया जमकाई के। हाँ मोटका मलकिन, लहराए दिया तो बढ़िया, उ 26 जनवरी के गाना जवन गावत रहू, कहत रहू याद करे है, लहराए दिया अब। हाँ, हाँ, ठीक है झिनकू बप्पा, हम लहरावत है अब। ललका दखिनहा और चमेली, तीनों जनी गायो। जी, हाँ, जी, शुरू करा। शुरू करा। 26 जनवरी मनाएंगे, मनाएंगे, कभी नहीं झंडा झुकाएंगे। 26 जनवरी मनाएंगे, मनाएंगे, कभी नहीं झंडा झुकाएंगे। झंडे के नीचे बापू जी खड़े हैं, झंडे के नीचे बापू जी खड़े हैं, ऊपर से फूल बरसाएंगे, बरसाएंगे, कभी नहीं झंडा झुकाएंगे। झंडे के नीचे बापू जी खड़े हैं, झंडे के नीचे बापू जी खड़े हैं, ऊपर से फूल बरसाएंगे, बरसाएंगे, कभी नहीं झंडा झुकाएंगे। झंडे के नीचे बापू जी खड़े हैं, झंडे के नीचे बापू जी खड़े हैं, ऊपर से फूल बरसाएंगे, बरसाएंगे, कभी नहीं झंडा झुकाएंगे। 26 जनवरी मनाएंगे, मनाएंगे, कभी नहीं झंडा झुकाएंगे। अरे झिनकू बप्पा, हमरे सोन गाय दिया, एकाध ठी तहूँ गाय दिया। हाँ, हाँ, बड़का बाबा, एकाध ठी आपो सुनाई दिया। ठीक है कलुआ बेटवा, हमहू सुनावत हई। तारों से महकता झंडा हो, फूलों से महकती वादी, जिस देश में खुशहाली आए, उस देश में महात्मा गांधी। जय हिंद, वंदे मातरम। जय हिंद, वंदे मातरम। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा। हम बुलबुलें हैं इसके, गुलिस्तां हमारा, हमारा। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा। जय हिंद, जय भारत। हाँ बहिनी भैया लोग, आज के वीडियो यहीं तक। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए। तब तक के लिए टाटा बाय बाय। अब भैया बहिन लोग, अगर आप लोग हमार चैनलवा ना सब्सक्राइब करे होइहैं तो जाए के ना यूट्यूब पर हमार चैनलवा सब्सक्राइब कर लिया जा और कमेंट और शेयर करत जाया। मिलते हैं फिर अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।